का कही, ये गोलुआ क अम्मी निसवा केतना बड़ा बड़ा केला खाथिन, केतना केला ओने खाथिन। अरे राम रे राम, उन्हने के बजर के जीव भावा, जीव भावा, का लबलबाए रहथिन। बाप रे बाप, जब देखा तब केला खइहैं, जब देखा तब। अरे मेलवा ओलवा ना पाए बाकी हेला हेल भावा केला एकदम चाटे खइहैं एकदम। अरे केला नाहीं, ठेला, ठेला जौन चलाई जात है। ठेला? हाँ। तो अगवई बताए होती ठेला लइ गई, बड़ा ठेलन तोरे हीरा मोती लाग बा। बड़ा झरी के का? का बताई, जवानी नगद बा, लेकिन बुढ़ाई नाही। अब का करी, लेकिन जब गोर चौआ है, तो करे होबे करी। करियाई से ठेहुना से डोली ना जात, लेकिन करे बिदा जीव नाय मानत। अरे राम के दऊ के राम, का बताई। अरे राम, का बतावे, बतावे, ई हमरे ने बेटउआ पतोहिए के एकदम ने तनिको लाज शरम थइए ना, घास करे बिदा भेज देंगे। जाए अम्मा तनी दुई ठी कइ लियावा। अब खुरपी है नहन्नी दे दे हैं, ई तो जैसे निरावे वाली खुरपी है, घसिया तो नगद बा, खुरपा रहती है, मार भका भका निकरत, लेकिन का करबू, ऐसे निकलता ही ना। अब छील ले, अब हाथ गोड़ कटे के रहा है ना, तो तोहू काट देबू घप्पा से, काट लेबू तब मुँह होइ जाए। इस तरह मुँह ना बा कि मतलब छिलाई जा ना। एक तो दहिजरा नाती ने, लोहरा बड़ा हरामखोर बा। ओके देहे रहे हमई, का बतावई दहिजरा के नाती के। अनहु मामा के दा पीटे भी रहता, 15 रुपये, 20 रुपये लइहैं, लेकिन एम्मा जैसे ला दांता ही ना बाटे। और लेवे भी दा, भक से पैसा ले लेंगे। ऐसे निक त हम घर ही बनाए ना, लेकिन बेटवा पतोह के राज बा। कौनो बा। घपर घपर लेथिन और कुछ ना। एन्नो के नहीं आदत पड़ गई। ये का करबू, धंधा बिजनेस खोले हैं, उहे उन्हें धंधा बा। हे दादी हे, तू ई खेतवा में हो, हम तो घरा खोजत रही है। का कहत है बहिनी? घरा चोखत रहे? चोखत ना, खोजत रहे, खोजत रहे। अच्छा, खोजत रहे। का करे भी रहे, आओ, हे आओ, हे आओ। अरे, तनी हमने आलू दे दे, दू ठे रे, सब्जी। कमान बड़ी चालू बरे, हम्मे बताओ, ओकर हम देख फाड़ दे यू है। चालू ना, आलू, आलू, जो नहीं त होत है खेतवा में। एटा, एटा होत है? हाँ। ईटा उटा हमरे ना आए बाटे, जानू ना आए। अब आए बा, आजकल इतना महंग ईटा बा, त हम तोहई देब। कहो बतावा। हो, देख ले, दहिजरा ईटा ना, आलू, आलू, आलू। आलू? हाँ, आलू। अच्छा, त ऐसे कहू बहिनी, मार सेहत के आलू हमरे घरे में धरा बाटे। केतना लेबी, चल, दे देब। ऐसे हम दुई चार ठे फ्री में दे देते, सब्जी उब्जी बनावे भी दे। का करब, कुल सरी जात बरसातवा में। उहे तो हम कहे चली दादी के यहाँ से मांग लाई सब्जी बनावे के। चलो ठीक करू बिटिया, और बतावा हाल चाल? और सब ठीक बाटे। हवा राइस चाउमीन वाला आए बाटे, चलती खावे। कहाँ आयुष्मान कार्ड बनावत बरे? आयुष्मान कार्ड में राइस चाउमीन जोन खाई जात है। खाई जात है? हाँ। का खाई जात है? जोन भतवा के बनत है, भतवा के। कवन भतारे चली गे रे? अरे उधारी के हमरा ना समझ में आवत बाटे। भतारे ना, जोन भतवा, भतवा जोन, चावल, चावल जोन खाई जात बनाई के। अच्छा, चाउर। हाँ, चाउर। हाँ, तू तो औरो ना सुनात बूढ़ ना। चलो ठीक बा। और काउ काउ लेबे बिटिया? और ने, और बिटिया? आय? और चाउमीन लेबा कि नाहीं? ई चाउमीन का होत है दादी? चाउमीन का होत है? अबहीं तक तोहे चाउमीन पता ही ना, जौन केचुआ के नाहीं होत है ऐसे, ऐसे। अब पता है ना, कबो खाए ना है तो का जानी। अरे राम, अरे राम, आउ गाँव जान गइन, वही ना का भतारे के ना, वही ना जानी, वही हाल बहन का बात हो दादी? अब कुछ ना है, चल हम खियाई देब तोके ना जान रही। का जाने तोर माई बाऊ खाए एकदम मिर्च पे पोछ हन, तो का जाने कैसन चाउमीन होता, कैसन राइस होता, और राइस तो जानत है। अब मंचूरियन लेहे बा कि नाहीं? का पता? लेहे हुई। हाँ, अच्छा, और बताओ हाल चाल? और सब ठीक बाटे। हाँ। हाँ, बा, उनकर मौतियर होई दादी रे। कवन मूत पी ले है, ओकरे समझ में ना आवत रहा। अरे दादी, मूत ना पी ले, मौत होई, मौत। मौत होई, मौत। केकर मौत होई गे बहिनी? कौन मरी? का करबू? कनवा साफ करावे के बा। हाँ, तो बताई, हमरे भौजी के भौजी के भौजी के भौजी के भौजी मरि गई। अरे राम रे राम, झौ छिनार के बिटिया वैसे ही बा, इनाइक होए सीधे से ना बताई सकत बा। यहाँ से मोल्लापुर से लेके उठाए के छतावरा, गुलालपुर, और ओकरे बाद कलनी कवनपुर, ओकरे बाद मल्हनी, ओकरे बाद सीधे होते हुए वहाँ से फिर आई गए मोल्लापुर में कोल्ला करे। यही हाल बा, सीधे सीधे ना आई बताई दादी। गदहा के बिटिया। का कहत हो दादी? हाँ, चल, का कही थे, तहने ने बड़ी ऐसे तोर मतारी ने एकदम बड़ी खराब बा। जान ली, कहियो ना कहत नीक नेवत बनाई तो बुढ़िया, बूढ़ पुरनिया बा हाथे पे छिड़की दे। ना छिड़कत ना कहियो। हाँ, बनाए बनाए भीतरे भीतरे चाप ले जाबू। अरे बहिनी, अगले बगले बूढ़ पुरनिया है, छिड़के रहू, पुण्य परतावे मिली। हर राम से मनाई तहन लगन बिदा आशीर्वाद मिली, आशीर्वाद। के करे हो, हाउ निसवा ना बटे, और गोलुआ कमी, उन्हें दोनों देवरान जेठान लगिन, हमार ठेला तोड़ ना है। का कहिए, गोलुआ कमी निसवा कितना बड़ा बड़ा केला खाती ने, कितना केला उन्हें खाती। अरे राम रे राम, उन्होंने एक बाजार के जीव भावा, जीव भावा का लबलबा रहे थी। बाप रे बाप, जब देखा तब केला खाइए, जब देखा तब। अरे मेला वाला ना पावा कि हेला हेल भावा केला इतना मर चापे हैं एकदम। अरे केला ना, ठेला, ठेला जौन चलाई जात है। ठेला? हाँ। तो अगवई बताए होती ठेला लइ गे रही, बड़ा ठेलन तोरे हीरा मोती लाग बा। बड़ा झरी के का? झरी के का ठेलवा? हीरा मोती ना, ठेलवा पंचर होई गया हमार, केहू देवे लायक ना बाटे। आ तोर माई बची बे ने? ओने गोलू के मम्मी और निसवा बची बे ना, ओने नाई पंचर भा है ने? नहीं। नहीं? अरे तब तो ठीक बा, केला खाए दम पे दम, और ओकरे बाद कौनो बात ना बा। ठेलवा फिर बनी जाई, लेकिन अगर ओहने पंचर हो गई तो ना बनी है। आ चल, चल, तोके काऊ चाहता, चल दे, चल। आलू, आलू। आलू लेबी? हाँ। ऐसे आज काऊ बनैबी? आलू के रसेदार बनैबी का? रसेदार ना, सब्जी बनाई, सब्जी। आ तनकी, अच्छा ठीक बाटे, हमें सब्जी लाइक they दू। चलो ठीक बा। आ पता नहीं कैसे हमार दुल्हनिया बनावत है बहिनी, एक ठे आलू काटी, सेत के आलू धरा बाटे घरे में, लेकिन ना कौनो मतलब ना आवे उसे, चाहे सड़िए चाहे गन्हाइए, लेकिन उहे एक आलू काट के ढबढबवा एक कराही भरी देई। और न तेल जनाई, न मसाला, न नून जनाई। जानू, एकदम बजर के जिंदगी भर बा। जीभी अब खट्ठा बैठ जा तो खट्ठा तनी ले जाई, अलुए साइगर दे दे और बनाई के हमें पहुँचाई दे, ठीक बा ना? चला ठीक बा, हाँ, चल, चल। तनी भैया हमार घसिए ले चलती है। हाँ, चल। हाँ, चल, चल। अरे दादी। न तोहार तो भय तना लान के हाल बा, न जवानी जड़ाए, न बुढ़ाई, अब्बे बुढ़ाई है ना। पकड़, पकड़, पकड़ हमें। अरे राम रे राम।